हल्के में ना लेहे तोका, भगवान में इतनी शक्ति है ना, तोका मार दी गायब होइ जावा सट्ठनी से। कमजोर ना समझा भगवान का, जान गया कि ना? जय श्री राम का झंडा आटई। अच्छा। और का, भौकाल है। ए भैया, हे रुका यार, कहाँ से आए झंडा उंडा लइके, कहाँ से आए होता है? हम विदेश से आवत ही भैया, अयोध्या जाती दर्शन कराए। भैया, कमजोर न समझा झंडा का। अब चलत ही वहाँ का कहते अयोध्या धाम मंदिर है राम भगवान का, वहीं लइ जा गाड़ब ई झंडा। अब विदेश से चल पड़ा ही, अब गांव पहुँचा ही, अब धीरे धीरे पहुँच जाब अयोध्या राम मंदिर धाम है, वहीं लइ जा झंडा गाड़ देब ऐसे भैया। अच्छा, तब तो कुछ खायो ना होगा। अरे यार भैया छोटू यार, तोका का बताई यार, हम एक महीना से खाना ना खाए ही, और प्लस में हम बहुत दिन से ऐसे पैदल चलते ही, ऐसे चलत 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 आज दोपहर होइगा भैया। अबे ज्यादा ना, कुछ दिन और चल दी, पहुँच जाब अयोध्या धाम। ओकरे बाद झंडा ना गाड़ के आपन नाम रोशन करब। अच्छा, मतलब कि श्री राम का झंडा गाड़बा? और का, श्री राम के भक्त ही हम एक। हाँ यार, मानिन बहुत बड़ा भक्त है। और जानता, हमरे छाला परिगा है चलत चलत। अच्छा, मतलब बहुत दूर से आवता है। बहुत दूर से बताए ना, विदेश से चलत चलत पियास लाग गा है। अंधेर नगरी से आवता है। यार, तीर्थ यात्रा कई के आवत है। और ये भैया। तीर्थ यात्रा करे सबके बस के नाई ना। अब जानता है, हुआँ जब झंडा लहराई जे ना, गाड़ देब ना, ओकरे बाद भगवान का दुआ लागी, भंडारा करब, बहुत बड़ा भंडारा करब आया। और जहाँ मिलत जाती सबका भंडारा दे, लाखों करोड़ों आदमी अइहैं। अच्छा भैया। हाँ यार, एक लोटा अगर पानी पिया देते, हमारा दिल खुश हो जात। यार, पानी है, नलको ना है यार, कहाँ से लाई पानी आए? नलका यार, हाँ, एक मंदिर दिखात है, वही मंदिर के चला भा, देखी भगवान के दुआ लाग जाए। आवा चली। छाला पड़ गया है यार, जमीनियन धरे के बाद जैसे लागत है जन्नत में जाए। हे भगवान, ला झंडा पकड़ा देखी, हाथ धोए हुए आए कि ना आए? यार गजब बात करत है यार, हाथ वाथ धोए ही। हाँ। ले। ला पकड़ा। जय। एकदम जूम कर देंगे, एकदम चढ़। या बादू वाला भैया, पानी मिल गा। जय हो। देखा भगवान के इतनी शक्ति होत भाई, कौनो चीज की कमी ना होत अगर भगवान जब दे लागत है तो। पानी मिल गा। तो यार थोड़ से पिया देता यार भाई। लाओ पिया देते हैं यार। रुका, थोड़ थोड़। बस, बस। बड़ा मीठ पानी है यार, माता जी को बहुत मीठ पानी है यार। पेट भरि गया दुइये पानी पीन, दुइये ना। नहीं दम है। बहुत बहुत भाई धन्यवाद। और हियाँ काव करत है हो, कैसे हियाँ रहा तू साथी? कुछू ना यार, ऐसे आए रहन यहीं। हाँ। तोका देखे हम कहीं कहाँ से यार भागा चला आवत हा पगलान, जैसे पगलान कुकुर गाँव भागत है वैसे चला आवत रहे। हम कहीं का चली देखी काव झंडा उंडा लेहे कहाँ जाता है। उल्टा बोला ना, भगवान के जे भक्त रहा तो ओका कौनो चीज के कमी ना होत। संझा सबेरे दिन रात रोज पूजा करित भगवान का। अच्छा भैया, माने बहुत बड़ा भक्त है यार। हाँ, और जानता है भगवान का जे जे माने यहाँ ओके भगवान सुने यहाँ। हाँ, का कहते, अगर अगर तू बुरा है तो एक दिन तहार अंत होए जरूर। समझ? हाँ, चले दा, अब हम चलत ही, अब देखा कब पहुँची थी। जय श्री राम। चलत ही, जय श्री राम, जय श्री राम।